No, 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 अच्छा मैडम जी, इतना दवाइया बचा बा तो। अरे यार। ते कौन है रे? हाँ? अरे मैडम जी, अरे यार, अबहीं बच्चा दे लाए ना रही, कैसे गरम? हाँ, लगावा। अरे बापा, मैडम जी, हमरा टंगिया लगाए दो का? डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया। मेरे वीडियो का मकसद आप सभी को हंसना हंसाना है, तो लिहाजा इस वीडियो को दिल पे ना ले। Thank you. Computer? हाँ? डोलात ना का तो से? अरे मैडम जी, डोलत है ना। जाँता बान्हे है का गोड़वा में? जाँत ना बान्हे, तोरे पिछवा है का, तोरे ऊपर चला जाई? ऊपर से ना कहे चले के। और कहाँ? 30,000 केथा बिना दे दे तो हम। अरे 30,000 दे है तो का दौड़ी हम लेके? और केथा बिना दे 30,000, ये भी तो देत है। अरे तो पिछवा का करता है, ना चलत है। अरे तो मैडम जी, तो इतना भुनभुनाए खोए ना, है ये अपन पकड़ा और चली गई। अरे ऐसे काहे हला ला, पकड़ा, पकड़ा, उ तो इतना अरे नहीं। ला, ला। केथा में तो है दे 30,000। अरे 30,000 दे के चिल्लाबू तब ये सही है? अपने सुरक्षा बिदा देत हूँ ना। ई पता है तो है, हमारे एरिया ना, हमें ना पता है, तोहार है ना, तू जाना तो तक मार कहा थी, हाली हाली चले, लेट होत हो ना। हाँ, तो एरिया तो पाछे हुआ, हमारे एरिया होता, का करे आगे आगे चला तो वैसे बतावे चाहे, चला, अब चलबा हाली हाली। हाली हाली चलबा तो रास्ता से आवे बतियावत के। चलबा हाली हाली, डोलात ना। अरे, चलत है हाली हाली ना, कैसन चिल्ला? ये कैसन लड़त भिड़त है हो, मनई ना देखात हन का तोहरे? अरे भौजी, नन्हे घरा कहाँ बाटे? कब्बे कहा था इसे चिल्लात चलत हो। कहाँ तू सब जाबा? नन्हे घरा जाए रहा भौजी। का करबा नन्हे के? अरे उनकर पखड़ी बीमार है, बच्चा ना देत हो ना, अगर सुई लगाई तो बच्चा देवे लगी। हाँ, तो उनकर घर है, ओरे बाटे। कहाँ से आए हो? तोहर नया नाम देखत है हो। हम बंगाल से आए हला, हमार कार्ड जानू, एमे हमार नंबर बाटे, 24 घंटा तो सबके बिना हम फ्री है। मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? चाहे जब फोन लगाइए हम चली आई। केथा केथा के दवाइया देत हो? दवाइया हम देखा, कुकुर, बिलार, सियार, भैंस, गोरू, बकरी, छेड़, जेका कहबो एकदम सबके दवाई देत रहे हम। हाँ, पता है तो है, अगर भैंस गरम बने, चाहे बकरी, चाहे कुकुर, चाहे बिलार, कुछ भी अगर गरम बने ना, तो हमें बोलाए लू, हम ऐसन सुई लिया है, लगाए देब, भैंसी लगे जाए के जरूरते ना पड़े उन्हन के। चला ठीक है। और जवन भैंस 11 महीना में, 10 महीना में बच्चा देती ना, हम सुई लगा दो, 6 महीना में बच्चा दे दे। अब मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। अब बकरी 6 महीना में देथिन बच्चा ना, सुई लगाई तो 3 महीना में बच्चा दे दे। क्या बकवास कर रहा तू, मरवाएगा क्या? चला ठीक बाटे। घर के हर बताऊ है? घर आए, ऐसे जा, उहे रास्ता पकड़, कोई आगवा घर देखात हो। ऐसे जाई, फिर ऐसे जाई? हाँ। चलो ठीक है, चला जल्दी। अरे हमार सुंदरी, यार तू ना पहले तू कहिया हम इनरिया खियाइबू, तोहई इतना हम आशा कइ के रही थे कि इनरी आज मिले, आज मिले। 10 भैंसा किहाँ तोहई ले जाए के आइ गए। लेकिन तू कौनो पसंद ना करू, उहे भोसड़ी वाला तोहे पसंद रहा थे, का नाम है वो बदला। बदला के सारे के हाथ गोड़ टूट गए, बतावा। अब कहाँ तोहे लेके चली? एकदम हमार मूड खराब होइ गयो, का बताई हम सरवा, तोहे रखबो बेकार हुए सार। एकदम दिमाग खराब हो, रखे रहे कि इनरी आज मिले, आज मिले, लेकिन का बताई हम तोहे। का हो प्रदीप, कैसन बरबरात है हो? अरे का भौजी, कहाँ जात हो तू? हम यहाँ घास करे जात। अरे बरबरात ई है कि हमार देखत हो सुंदर के, जौन बताए रहो तू बदला किहाँ ना, हाँ। लेके गए तो ओकर तो टांगे टूटा रहा। और बुढ़वा किहाँ बताऊ, बुढ़वा किहाँ ले गए, सरवा 50,000 ले ले रहा है एक भैंसा के। मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? काहे कल वो पुल्लुरुआ किहाँ ले गया, मान जाए। और मनबई ना करी, अबहीं तक बच्चा के आशा ही ना हो कौनो। अब हमार मूड खराब हो, का करी, बेच देई का, एके समझ में ना आवत है। नाई बेचा जिन, एक बंगाल से डॉक्टराइन आई हन, हे हमें कार्ड दीन है। हाँ। कहत हन हर जनावरे के हम दवाई देई थे, सुई लगाई थे। तो सुइया लगाए से का होई? सुइया लगाई है तो बच्चा दे। हाँ? हाँ। बच्चा दे? हाँ। मतलब समझ में ना आए हमरे, फिर से बताओ। सुई लगाए दइहे, हम्मे दे के गाय ने समझाए के कि जवन अगर, जवन 10 महीना में भैंस बियाथिन, हाँ, हाँ। तवन 6 महीना में बियाई। 6 महीना में? हाँ, कहाँ सुई लगाए दे, 6 महीना में बियाई। अरे मोर भौजी, बड़ा अच्छा करू, बहुत टाइम पे आओ। कहाँ है नी डॉक्टराइन? हाँ, नन्हे के घरे गई हैं सुई लगावे उनके बोकरी के। सुई लगावे गए हैं? हाँ। तब तो वहीं जाई मिल जाई ना? हाँ, वहीं मिल जाई। अरे बहुत अच्छा भौजी, तब तो दे दू इनकर नंबर, और नंबर का लगाई, चला जाई डायरेक्ट लिया आई ना? चला जा, जा। अरे वाह, वाह सुंदरी। अब तो तोहे बिना लियावत है डॉक्टराइन, टेंशन जिन ले। जात ही ना, तब तक खा तू बढ़िया से। ए भौजी, बड़ा अच्छा करू हो, तई जाई बुलाए आई तनी। जा ना, उ निकल जाएंगे आगे गाँव में। चला ठीक हवे, तनी आऊ घसिया धई के आऊ तनी, जात हैं बुलाए के लेके आवत है। अरे बाप रे, जाई तनी। कब्बे के फोन करे बे तक डॉक्टराइन नाइन ने, पता न कहाँ रह गई। अरे हे भैया, ए भैया, नन्हे घरा कवन हउवे? अरे भैया, मैं अरे कब्बे के फोन करे, कहाँ रह गए डॉक्टर साहब आप? आए रस्तवा में दो चार आदमी मिल गए ना, इसलिए लेट हो गया है। अब बतावा मैडम जी। तो बकरिया कहाँ था? आवा बा, चला, चला, आवा जंगल में। चला जल्दी में, टाइम ना, जल्दी चला। डॉक्टर इंदर, ले, ले, ले। चल, आवा, हो आवा, हो आवा। अब्बा तो है, मुझे मार लड़ा था बार बार, समझ हुए बा मैडम जी। लिया, लिया, बकरी के घर बुलावा। आवा, थोड़ा का यहीं आ, चलाओ एक। अरे, लिया, खंडारे धरुन जा। अरे, चल। जा भाई, इधर ये का एकदम चली। अरे, मोरी मैया, इतना गरम बा। का मैडम जी? कनवा गरम बा। अच्छा। तू ज्यादा सुना का हो रे, आय? नाही, सुनात ना। समझा कम करा कर, बोला कम करा कर, काम ज्यादा, बहुत ज्यादा करा कर। ठीक। दवाइया भरे का दे, दवाई भर। अरे, तो भारत है ना, का चिल्लात हो? अरे मैडम जी, आराम, आराम, अरे, हमरे परी का आराम, आराम सुई लगावा। एकदम आराम से लगा, काहे तू टेंशन ले, जेके लगा तू, वो को, कौनो फिकर ही ना हो, तू बहुत चिल्लात है। अरे। No, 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 का नो। मैडम जी, इतना दवाइया बचा बा तो। अरे यार। ते कौन है रे? हाँ? अरे मैडम जी, आए वही डॉक्टराइन हो का बंगाल वाली? अब भाई सही, सही है ना, तोरा गड़िया में झील जात ना, तो तू ही बचा दे देता था। अरे का मैडम जी, मजाक करत हो, है ये ढेलवा में फंस गए। ई बतावा तू, कहो तोहरा गरम रही का बोकरिया? अरे हाँ। अरे यार, अबही बच्चा दे लाए ना रही, कैसे गरम होई गई? ये तोहार बोकरिया। ई मना बचिया ढेर के बोला, छोटा वाला लंबा। बंगाल के मंगाए, बंगाल से कहे 6 महीने, जोन 6 महीने में देते, 3 महीने में बच्चा दे देंगे। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। आय? हाँ। अरे भैया, वही बिना थमाए है। हे मैडम, बात कर डॉक्टर। जल्दी लगाओ, चला हमारा घर आता ही, देख ला हमारे भैंसिया को। अरे राम। जल्दी लगाओ, लगाओ, पकड़ ले हमहू का। पकड़ लेत है, पकड़ लेत है, लगाओ। हाँ, लगाओ। अब कस के। हाँ, लगाओ। अरे, अरे बापा, मैडम जी, हमरा टंगिया में लगाए दो का? अच्छा, वही लगा। अरे, मार परी लागत हो। हथवा कहीं तोहरे लगा। हाँ, हथवा कहीं लग गया। अरे बाप रे। परी के हला। कैसन मुड़िया अंदरवा घुसे रहे हो? अरे यार, चला, ले जा, ले जा भाई, बांधा, ठीक है ना? हे मैडम जी, चला, तई जल्दी चला। सुइया हेरवाए दू का? एक सुइया लगी का कुल उनके बार बार? बदल बदल के सुई लगत हाँ, है। ई बात तू सही पैसा कहो, तो चला। पैसा। कितना पैसा मैडम? 1000। अरे मैडम, जितने में होई, काम ई करो। 500 का है, भाई, ला अपन पकड़ा धरा। समझा का हो मैडम जी? बोकरी के सुई लगवाई, 500 रुपया लेत हो? अच्छा, तो कितना फायदा लेवाई बता पहले। एक तो बंगाल के डॉक्टर है हम। हाँ। ऊपर से जौन बकरी 6 महीना में बच्चा देथिन, 3 महीना में देंगे। जौन भैंस 10 महीना में बच्चा देथिन, 6 महीना में देथिन, का हमार जान ले जाबा? नाही मैडम जी, जान तोहार ना लेब, तोहार सुई लेके चला, जल्दी से लगाओ। जा यार, का मजाक करत हो? हम ना ले 500, हमसे ना, अरे नाही। भिखारी उखारी 500 ना ले तू का? कितना लिया तू बोकरिया के? 2000, बकरन के 1000। अल्लाह, चल मैडम। दा। तो बड़ा ज्यादा लेती। चला, चला। चला, अच्छा मैडम जी, चला, कम से कम हमार सुंदरी नरी तो दे। चला, आवा, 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 जल्दी आवा। चला, आवा। तू चलता है का भाई? आवा, आवा, चला, आवा। इतना हफनाए चलबा भाई तू। अरे मैया रे। कैसन भैया गिरा था तू इतना? अरे हमार पैंटो। अरे यार प्रदीप, पैसे तू का जल्दी यार है। अरे भाई हमार सुंदर ये कुल कराए। हाँ, तू का अस्थाई से चला मैडम, चला। ये सोरियम फंस गया। आवा, आवा। चला, कौन बोले? चला, चला, चला मैडम। अब्बा तू भैंस के दवाई करत था, अब्बा अपनो करे लग बता, इतना अपना मैडम जी, जाए दे कराए लेब हम, लेकिन हमार सुंदरी मेरी दे दे बस। देखा ही है, हाँ। का सुंदरी देखा, डॉक्टराइन है, सही है? अरे लागत। हाँ? अबे तो ठंडा है कर का। हाँ? हमें लागत नहवाए रहे सुबेरवा तबे का। नहीं, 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 सेकर सुई लगावे थे ना। हाँ। मैडम जी लगाओ, लगाओ जल्दी से। आजू से, निकाला दवाई। आजू से गिनती चालू कर दे 6 महीना के ना। आज से नहीं। हाँ। बिहान से ही बेला 24 घंटा बाद। अच्छा। हाँ, आजू से लिखे चालू कर दे। बस सुंदरी बस, एकदम तोहार अब हाँ, एकदम लगाई के सुई मस्त। जल्दी करा। जल्दी ही करा दे, चिल्लात कहूँ। सुइया नहीं लगाऊ है ना? पुरानी जिन लगाऊ मैडम जी। पागल हो गल का एकदम? नहीं, पागल नहीं है। सुंदरी, एहर, एहर खड़ी हो, एहर हो, एहर। अरे मारा जिन, डॉक्टराइन पहचान के पकड़े रहा, चला। पकड़े रहा। पकड़े है। यही बगल से लगाइबू, कोई बगल से, यही बगल से लगावा। पीछे लगी। तब एहर से आवा, नहीं तब वहाँ उठा के फेंक दे। अरे ना तो है पहचाना तो ना। पकड़े रहा। हाँ, लगावा। मैडम जी, देखो मैडम जी, बचाए के इतना तेज जिन लगावा सुइया। मैडम जी, कैसन सुई लगाऊ हमरे सुंदरी के? अरे, उतना पिरात रहा, धरा। अरे बाप रे, इतना खर्चा। अरे सुंदरी, रुक जा, छतिया जी। ए, अच्छा। पैसा दे, मैडम पैसा। जी, होई गया ना? कै रुपया देई? जा, 2000। हाँ? 2000। 2000? ना, पहले काहे चुहका था इतना कस के? अगर बच्चा ना दे 6 महीना बाद, हाँ। वही 2000 में फिर एक सुई लगाई। हाँ? गारंटी के साथ। सही में? गारंटी के साथ काम करी तो काहे के ना छतिया। कहाँ दुकानिया हो तोहार? नंबर हो ना? नंबर है जैसे कौने बजरिया में तोहार हो गई। रामदयालगंज बाजारी पे जब चौराहा ना है, अच्छा, टावर के लगे हाँ, वही। हाँ, या रामदयालगंज, टावर के पास ना? हाँ, हाँ, एकदम समझ गया। चलो पैसा दे। ठीक है मैडम। ए मैडम जी, कुछ कम कर दे। अरे भैया, कैसे कम कर? तोहार खुद समझदारी रहे चाहिए। अच्छा, कौनो बात ना, 2000 के रहा, कितना महंग कुछ दे दे हो तू। चला, का दे दे का? चला, जल्दी। चला। तू का करबा भाई, तोहर बोकरी इतना बढ़िया सथुआ कह देनी, वही बिना पिछवा लगा रहा का? हाँ? कुछ मिल जाए, खर्चा पानी लगा। अच्छा, चलो। देखा, एक सुइया के 10,000 से। हाँ, तो तू है, तू ले जाए। कैसन यार, तू यही है? डॉक्टराइन चली गई, तू ही है, कैसन अबहीं तक? अरे, कहाँ से यार, थोड़ा सा नरिया बहुत देता है। का? राजू इतना पागल इंसान है, अबहीं एक सुई लगवाए है। डॉक्टराइन अपने डॉक्टरी में पहुँची न होई है, तब तक तोहें इनरिया दे दे। ई जान ले है, यहाँ चला जा, और अगर हमार ई सुंदरिया गाभिन ना भई, इनरी ना खिया समय, तो तोही गाभिन कह देब, समझा? भाई, आप तू इनरी रखे रहा भाई, मैं इनरी क्या, मैं बोकरिया से पेट भर जाए। हाँ, तू वही समझे रहे ना, जुरावे जौन आया है ना, सुंदरी, दिक्कत ना हो ना। अब जात है तू, टेंशन जिन ले, जात है, चूनी ऊनी लेके आवत है, फिर तोहे खियावत है।